का बाटे, हाँ? का बाटे? का बा? देख, अरे पंखा लइ ले, पंखा। बिना बिजुली के चले। तारौ के ना जरूरत, तरवा बचत, बिजुलिया बचत। हवा एतना चपक के दे, चाहे दूनो परानी घरे में कै लगे सोवा। एतना बढ़िया हवा दे, बीच में गर्मी न लागे। ई पंखा इहाँ के ना होए, बहुत दूर से लाई। देखा था, चाहे स्टैंड लगा, चाहे ऐसे करा। ई पंखा देखा था, एक चानी जैसे चमकत बा। दुलहिन के लगे रख देबा, दुलहिने चमके लागे ई पंखा। का पंखा लाई, बाहर से लाई। चलत ही गौने में ही चलत ही, देखा मैं मेहरारू में के पगला के बेच डाल। पंखा ले ला पंखा, बिना बिजुली वाला पंखा। लड़का हवा ले त सयान होइ जाए, बुढ़वा हवा ले त जवान होइ जाए। ई बिना बिजुली वाला पंखा यार। ले ले हो भैया, अरे। देख, देख, एका देख। अरे यार भैया, कौन पंखा बेचत है यार? हाँ यार, सुनत हमहू। लगता है जादुई पंखा बेचत बा का? चली देखी। चल, चल, चल। अरे हे, चलत ही कतो न कतो दिखे थइये। हाँ। का हो भाई वा? हाँ भैया। का बा बेचत आवत है? भैया पंखा यार देखा था। आ, ओकर हमहू देखत ही पंखा या। का खासियत बा? एमे भैया खासियत ई है, हाँ। बिना बिजुली के चलत है। कहो। ऐसी कौन सी चीज है यार एमा? तोका देखात ना बा, का टोवत आ जाना गुलगुले आटे। देखात ना बा? कहो। अरे यार, देखे तब नी। देखा ता भैया, एका कैसे रखा है, देखा, हथुआ में उठाई के, हल्का चीज बहुत नीक होत है। हाँ यार, मजबूत तो देखात बा, लेकिन मजबूत है, जाली साली देखा था। इतनी उम्र हमार बीत गए, लेकिन इस तरह पंखा का तो देखे ना, सब जितना देखे सारे कहाँ सब है, इतना बड़ा वोल्टेज लेके तो चलत हैं। अरे, एमे वोल्टेज जरूरत ना बा। वैसे नाचे। वैसे नाचे। अच्छा, लमसम। ज्यादा महंगो ना बा। कितने के बा भाई? 3500 के है। 3500 का? हाँ। अरे यार, तू 3500 का, तू 4000 देता था, वो सब पंखा हम खरीद ली भाई। जानता भाई वा, गौना में लाइटिया कट जाए, सारे कहाँ इतना मच्छर काटत हैं, वो भी आ जाए रे भाई। अरे वो लाए देखा था, इतना बढ़िया बा, लग गया। अबे सारे कहाँ बिना लाइटी के पंखा चले, कम से कम आराम से सोबे तो। बहुत आराम, दोनों परानी चाहे जे सो। यहीं रहा, अगर आउ के बाद देहा जे हम पैसा लेके नहीं देब ना। ठीक है? देब ना भैया। ए, लखे रहे, आवत ही हम। हौ, हौ, ऐसे में कौन सी खासियत है? अरे, लग जाओ, ओढ़ा तब खासियत है। कितने दाम हो बताया उनका? 3500। सुना नहीं तो का? आराम से बोला। आराम। ए भाई, बाबू कोरपोस पैसो मार दी। ले ली पंखा, दोनों परानी ली हवा। ला भाई, ला, ला। 4000 बा पूरा, हाँ? आ तनी हमका चला के देखावा, तनी हवा, हवा दे भाई। ए भैया, बिल्कुल चला के देखावत ही। चलावा। देखा, हवा इतना बढ़िया बा। हट बे, पहले हमका हवा ले दे। अरे भाई, ई कौन बेना हवा देता है यार? अब बिना बिजुली वाला बात करे रे, काहे रे ना, बिना बिजुली वाला और का लेबे? तू यार भाई, एसी पाए के बात करे, के बात करे, देखाउबे ना भाई हमका। देखावे काम काहे रे तो एसी पाइले, बिना बिजुली वाला हमरे पास पंखा बा। तू यार, तू हमको क्या अरे भैया, काहे मारत आप, बिना बिजुली वाला कहे रे राजू? का हो भाई वाह? हाँ भैया। बात करे रहे, एक काहे मेरे देता है यार? अरे बतावा रहा, बिना बिजुली वाला पंखा, बिना बिजुली वाला एका हरदम हवा ले आ। एका यार, ऐसे से कहे हाथ ना पिराए। हाथ का पिराए, हाथ नहीं, बिजुली के बचत। हम ना जानी भाई, हमका पंखा ये चाही, हम एका ओका लेब ना। भैया बात जोन भरे, ये भरे बिना बिजुली वाला पंखा, लाइटो के बचत, बिजुली के बचत, सब बचत, ना तार लागे का है, ना कुछ नहीं। ये ले। बात भरे एका। एका भरे, एका कैसे चलाउबे? बिना बिजुली के चलाई लिया। हाँ, हाँ, गरमा जिन, ठीक बा? आवाज वाज में गाँव देखा दिन पर दोबारा बेसा दोगलई काम करे, ठीक बा? नहीं मारब कहियो रहपट। जा, चला जा, मेरा बहुत ना देखाया। धंधा करे आई, देखा ताटे पाता। करा ता ज्यादा। का बाटे, हाँ? का बाटे? का बा? देखा ता? दूसरे गाँव आवे रोबाया जिन। अरे। पंखा छोड़ ले, मार बहिया दे। हमार धंधा है। का जान ले, हाँ। आउब। हाँ, निकर, निकर। हाँ। पहले, निकर। निकर ताई। निकर पहले, निकर। साला गजब चूतिया बना दीस यार। वह तो यार। साला 4000 रुपया हम खुशी होके दे दी साले का, हाँ? चला। ए बाबू, बाबू। हाँ बिटिया। हमरे घर से फोन आ रहा, हम घरे जाबे अपने। घरे जाबू? हाँ। अच्छा। कूलरवा जौन देख कहे रहे देबे ना? हाँ बिटिया, कहे तो रहे कूलरवा दे क्या? तो? और देबे। अच्छा रुका जाई, हम लेत आई, अपने कुर्तवा पैसवा लेत आई। अच्छा। तो दे दी, आ जा ले लो। और गाड़ी पे कहीं के लाद लो, ले जाओ घरे। चलो ठीक है, फिर जा देखा। हाँ, ठीक है। दे हमका आया फोन, जावे घरे। यही पैसवा रखे रहे, पैसवा का हो गया? अरे घर में तो रखे रहे बाबू, के लई गवा? पूरा घर तो हम हेर जाए, कुर्तो में हेर जाए, पता नहीं लागत है पैसवा। अरे घर में ही देखा, घर में का, वहीं घर छोड़ के बहरवा क्यों ना लई गया हो? पता नहीं लागत है, बिटिया कुल तो हेर जाए, घर में, कुर्तवा में, आरी बगल कतो गिरो नहीं बा। आखिर होए का होगा पैसवा में आए मगे? देखा ही कहूँ रखे होबे। कहाँ के पतोहिया बिटिया, बोलाओ तो पूछी तोसी। ए भौजी। बोलाओ तो। दुल्हनिया। का बा बाबू? ए पतोहिया। पतोहिया। का बा बाबू? कहा तही? हाँ। ई कुर्तो में पैसा रखे रहे हम। अब पैसो हम कुल हेर गए, कतौ मिलत नहीं बा। आखिर पैसो होए का बा हमार? हम का जानी बाबू, आ जहाँ धरे रहा हो गया। अब बताओ, ई कुर्तो में तो रखे रहे, हम कुल घरा ओरा में हेर गए। अब बिटिया जाती है अपने घरे, फोन आए रहा, आ एका कूलर देख कहे रहे, आखिर पैसो अब का होई, हम कहाँ देई एका हम? आ जहाँ धरे रहा होबे का लखा, सोचता कि हम चोरा ली नहीं का? नहीं, हम एका नहीं कहत है दुल्हन, ई हम सोचे कि होइ सकत तू रखे हो, पाए हो, गिरा उरा रहा हो। हम ना जानी बाबू। तो पैसवा के लई लीस तू, वहाँ घरे हम ही भैया हाँ। और तो बाबू और केहू हइये ना बा तीसरका, पैसवा गा कहाँ गवा फिर? तोहार कहे के मतलब का बा दीदी? तू सोचत या हम लई ली नहीं का? हम ई ना कहत, मगर गायब होइए, का होइए पैसवा फिर? का गाँव वाले लई गए कि चोर लई चला गवा? एके मतलब तोहार सबके मतलब बा कि हम चोराए ही। हम पैसा नहीं चोराए ही, ठीक है? हम मरता झरता घरे के बिटिया के ना वही, हम खाते पीते घरे के बिटिया है। वो तो जानता है कितना बड़वारे घरे के यहाँ। ए, तू तो ऐसे नहीं, सब दिन तोहार कुल घरा वैसे नहीं बाटे। देखल लड़ा झगड़ा जिन। कूलर हमका देख कहे रहे, हमका कूलर दे बस। कूलर दे बिटिया, यही बिना तो रखे रहे पैसवा। आहा तू ही ना भैया तीनों जने, आखिर लई के गा पैसवा? अब हम ही ना जाइत के लई गया, बाहा तीने जने, नहीं सब अब के का बताई हम। हम कुछ ना जानी, ना हम पैसा ली नहीं, ना हम जाने, आ हमका झूठ पूर्वक चोरी जी लगावा, ठीक है कि ना? देखा दुल्हन रिसिया जिन। का बाबू रिसिया ही ना? रिसिया जिन। अगर मान ल पाए होए हा, तो दे द्या। आखिर बिटिया जाती है, बड़ी बुराई होए, और होए तो दे द्या। अरे इतना दिन ना टारे, तो आजे हम टार ले, आखिर चोराव के कभी ना। हाँ, ये सही है। बुढ़वा समाज जीव भी आई के बाटे। नदिगाड़ू से बिटिया वैसे बाप, वैसे बेटवा, जैसे काका वैसे बिया, जैसे माई वैसे धिया, कुल घर तो वैसे नहीं है। का हरे हमेशा फुफकारत रहत है नागिन की नाहीं, आय? बोले तो जिनिन। आ का भवा? का भवा? अब बतावा, तोहार बाप चोरी लगावत है हमका। केथा का है? का तो हमार पैसे चोराइ लिहे है, 4000 रुपया। 4000? हाँ। आ कहाँ रखे रहन 4000 के चोरा लिहे? का जनी हम, और बाप तो बापा, तोहार बहिनी चोरी लगावत है। आय? जौने घरे रहिहैं ना, सानत जइहैं पोवत लौटी नहीं है। हियाँ ई हाल बाटे, न जनी हुआँ होइहैं त न जनी का करत होइहैं। ससुरवा में न जनी कैसे इनके बीतत होई। का जनी के इनके पैसे चोराए लेहे बाटे। कहा तही? हाँ। एक ही बात बताई। बतावा, बोले जिनी। तो हम काटे दौड़त है, जब तोहे लगे आवे तब कटाई दौड़त रहा। हाँ, तू छुछुआए के लौटा है। छुछुआए के लौटा। अब बतिया तो सुन ले हमार। सुनावा, का कहत हा? का कहत ही का? तोहरे बिना एक ही पंखा खरीदे ही, 4000 का ही। अच्छा, ई बताओ, पैसवा कहाँ पाया है? पैसवा बाबू कोटवा मार दी। तबे है ये आटे, पैसा तू चोराया, अब ना हमारे लागत है। धीरे बोल, नहीं बाबू, अरे सुन लेइहैं। सुन लेइहैं, सुन ना लेते, हम जाता ही बताए देबे, ठीक है? बाबू मरिहैं हमका गिराई के। भले मरिहैं। आए तो मेहरारू है कसाई, तो का तोहरे मिलत हम पंखा खरीदे, अब तो जाती है बतावे। नाहीं तो तू रह दे हमरे बिना पंखा खरीदे। हमका चोरी लगाता है, जाए के उनका बतावे, नाहीं हम जाए के खुद जात ही बतावे। जात ही। जात ही। इज्जत से उठ के जा, पहले उनका बतावा। आ हमका झूठ पूरक ना कहिहैं, बताइ देहा उनका। चोरावा इनका बेटवा, नाव हमार लागे। का बाबू? हे बाबू! का बा हो? आ गया तू घूम टहर के? का करी? कहाँ गए रहे? कहाँ गए रहे? गए रहे वहीं बहरिया पर के अमवा रखावे। का रे, ई बताओ। हाँ बाबू। कुरतो में पैसा रखे रहे, पैसा हमार के लइया? कुरतो में पैसा रखे रहे, हाँ? हाँ। बाबू बताई। हाँ, बताओ। मारा जिन। नहीं, मारब ना, बताओ। जौन कुरतो में रखे रहे पैसवा, हाँ, हाँ। ओका धरत हम देख ले रहे। अच्छा। आ रहा है कि पंखा बेचे वाला। हाँ। लीन हुए पंखवा खरीद। यहाँ तक ना आए। हाँ। बिना बिजली से चलत है वो। अरे, बिना बिजली के कौन पंखा? हमार बुढ़ाई उमर में इतना दिन होइ गया, हम बिना बिजली के पंखा तो नहीं देखे रहे। बहुत बढ़िया ठंडी हवा देत है बिना बिजली के। एक काम करा। हाँ। तू जा लेके आवा, अगर ठीक ठाक होए तो हम बिटियो का अपने दे देबे। नाही दीदी, हरेक ना देख बा, ओकरा लागे पे मेहरारू बरे। अरे जाबे पहिले लउबे, अगर ठीक ठाक होए दे दे, बिना बिजली के, बिना बिजली ना रहे तबो करे हियाँ कम से कम हवा तो ले। अपने सुख बरे लीन तो दूसरे के सुख दे। जा ले आओ देखी तो। जात ही लेके आओ। हाँ, जा लेके आओ जल्दी। तै कहाँ घूमता? सारे बड़को अब बिंद होइ गया, तहूँ वही तरह होइ जाता है। अब घरे बगिया में आम तोड़े। बगिया में ससुर मनई घरे दुआरे रहा, तो तू जाता है दूसरे के आम साम तोड़े, पेड़े सेड़े से गिरा सारे। गोड़ हाथ तोड़ बैठत के भोगे का? सथवा एक जने रहन तो कहन चला चली। ससुर दूसरे के साथे तुहूँ बहबिंद होइ जाता है। ला बाबू, देखत हा। का रे, ये पंखवा आई? हाँ बाबू। ये ससुर 10 रुपया के पंखा लेके आए हा, अब लाए हा, हाकत हल्ले बाबू, पंखा चूतिया सारी। आ बिना लाइटिंग चलत बा, और का चाहिए? ससुर 10 रुपया के पंखा तू लाए हा, जौन ते 4000 में खरीद के आए। तोका ससुर जौन ते इहे मिला है, इहे मिला है, और कुछ नहीं मिला है। का करी यार, हम बेटे खरीदे ससुर मारे जौन ते 4000 का पंखा गिरा देता है। तोका ससुर नहीं के, हम तो सोचे नीक सूख लाए होबे, दे दे बिटिया कहाँ ओरहन छूट गए। तू ससुर लेके आया है 10 रुपया के पंखा ढोई लावे। और ल्या, अपने बेटवा के सहूर देख ल्या, यही बिना पतोहिए चोरी लगावत रहे। ससुर नहीं के, हम तो जानी दुल्हनिया हरे निकारे, तू ससुर बहबिंद होइ गया, चोरी करा ये लाया पंखा ससुर खरीद के। तू जिनी मुलवा है, यहाँ आग लगावे? आग ना लगावे, जौन बात सही है, ओकर सही का है। ससुर गरमात यहाँ, हैं? और तू चल लात मारा। ससुर नहीं के। आदत ये इनके बहुत खराब है। चला, चला, वहीं बताए ये सब क्या है ससुर? एक एक रुपया जोड़ बटोर के धरे रहे। ये चीज ना, 4000 रुपया 4000 पंखा लेके आए। के नहीं। अब तोहार बाप चोरी हमका लगावत रहन, ठीक है? और कानी कौन बेटवा पैदा करे, तोहार बेटवा खुद ही चोर है, हमका का चोरी लगाऊ के? अरे नाक कटवा लेत हा। अब बिना लाइटिंग चलत बा, और का चाही? बिना लाइटिंग ससुर भाई फिर मारब तोहका। 10 रुपया के पंखा सारे एतरा घरे बनवा दी दुल्हनी, अरे कपड़ा के केतना पंखा हो जात। दादी भाग जाए हम, जा। सारे जा, भाग जा घरे, तू आया जिन लौट के। ले जा। अपने बिटिया के दई दे, ले जाए, उहो हाँके को कायदे से। जा आया जिन बिटियो के तो हम दूसर सारे कमाए के देब, लाए खरीद के दूसर दई देब। जा।